कबड्डी, कबड्डी, कबड्डी। या, गुरु मर सचनो बेच। अरे तू मर गया, तू बाहर जा, हम इनका साथ कबड्डी, कबड्डी, कबड्डी। कौन है रे? आगे स्वाद। तोन्ने की कुल धान लगावे कई घंटा लागे? 7-8 घंटा लगिन जाए मालिक। 7-8 दिन तक इंतजार करी, अगर एक देसी पौआ एक रसियन देवाई दी तब? मालिक, जल्दी मंगावा रसियन, अब बर्दाश्त बाहर बा। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम। का रे भाई, तोन्ने 2 घंटा से लगावत है, अबे तक लगाए नाई भए, कब तक लगाए देबे? 1-2 हफ्ता त लगिन जाए। हाँ? 1-2 हफ्ता? अगर मलिकवा से तोन्ने के रसियन देवाई दे तब? अरे सारे ओकरे का भे रे? अरे भैया, एकरे कुछ नाहीं भवा, उ रसियन के नाम लिए ना, एकर बहन, कौन है ये लोग? कहाँ से आते हैं? का रे, कौनो स्कूल में पढ़त है? बाबू, अब हम स्कूले में ना, कॉलेज में पढ़ी। कॉलेज में? का करत है? बीएससी। अच्छा, बीएससी के फुल फॉर्म बताओ। बियर के साथ चखना। प्रधान आज कहूँ अपन औकात दिखाई दे। आज अबकी हमरे गाँव वोट मांगे, तब तोका बताइत है। देखत है अबकी प्रधान तोका के जितावत है। का प्रधान जी, ओका का गुस्सवाई दी है? ओकर गाँव में इतना पहचान बा, ओकरे अंडर में 100 वोट बा। अरे का बताई बच्ची, उ कहत रहा बाबा भीमराव अम्बेडकर। बस प्रधान जी बस, बाबा साहेब इतना दिन रात एक करके संविधान लिखे ताकि अपन देश आजाद हो सके, और तू ओका ऐसी गुस्सवा के भेज दी है। अरे भैया, ऐसन कौनो बात नाहीं ने। 14 अप्रैल के बाबा साहब जयंती है, उ कहत रहा घाम होए और तू छाँह कराई दिहा। अरे बाप रे। अब भैया बतावा, हम प्रधान है, भगवान थोड़ी। अरे तो भाई, बाबा साहेब बिना इतना तो करहिन पड़े, करे खो करा, ना चलते दूसर प्रधान देखब। हे! तोका तनिको लाज शरम बा? पहिले बराती खइहीं, फिर घराती खइहीं। रख पतरी, चल खाना खियाओ। बोलो, बहुत दोगला बात है तू। पूड़ी दे रे भैया, पूड़ी खतम होइ गया। निचवा से निकाल ले। हाँ? लेकिन एक सेकंड। अरे बाप रे। आज हमार तोर दोस्ती खतम। अरे कौनो तो वजह होए। हाँ? लेकिन एक सेकंड। तै करिया है। हाँ? ये क्या है? हाँ? लेकिन एक सेकंड। हमार नाम रिया है, तोहार नाम का हुआ है? हमार नाम अंकित, एकर नाम दीपक। वैसे तोहार उमर कितना है? इनकर 20 साल, हमार 30 साल। लंगड़ा तो चुपे रहे। अरे बाप रे। वैसे तू कितना कमात है? ई 30,000, हम 1.5 लाख। लंगड़ा है त का भा, हम लंगड़ा हेरत रहे। का बात करता है? तोहार बेटवा आर्ट लेहे बा, हमार बेटवा साइंस लेहे बा। अब घर में कुछ बनौते ही होए। बेटवा। हाँ बाबू, परमाणु बम बनावत है, अंदर मत आया, नहीं तो बम ब्लास्ट हो जाए। बेटवा, है इस बैच को स्कूल फीस जमा कर दे ही, मन लगाई पढ़ा। हाँ, हाँ बाबू, पूरा मन ध्यान से पढ़ाई करता ही, तू टेंशन जिन ला, अबकी आईएएस बन जाब। बेटवा, अब तू हमरे कंधा बराबर हो गया है। हाँ? अब तू हमका अपन बाप नाई, दोस्त समझा दोस्त। तू हमसे जवन बात बोला, दिल खोल के बोला। यार झगड़ू, अब हमार ता हाँ, हमका राजा महाराजा घरे में पैदा होए चाहत रहा, हमका तो गर्मिये ना बर्दाश्त होत बा। क्या माल है यार। का रे सारे, ई घमवा में का करता है? उ लाल वाली हमारा है। और भाई, का इतना उदास बैठा बाटी? अरे यार, हमार मलवा हमका छोड़ चली गई। अरे एकरी माई के, ओकर इतनी बड़ी औकात, तोका छोड़ दिहे। भाई, एक शायरी सुनाओ। नदी नाला दूर के बात बा, तोहने क प्यार रहा महासागर। जय हनुमान ज्ञान गुण सागर। तोहार बाप है बुजुर्ग के। काहे के रे? चोदऊ तोहार पापा है। और भाई, का इतना उदास बैठा बाटी? अरे यार, हमार मलवा हमका छोड़ चली गई। अरे एकरी माई के, ओकर इतनी बड़ी औकात, तोका छोड़ दिहे। भाई, एक शायरी सुनाओ। नदी नाला दूर के बात बा, तोहने क प्यार रहा महासागर। जय हनुमान ज्ञान गुण सागर। बस, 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 बस। ले बेटा, खाई ले। नहीं चाचा। अरे शर्मा मत, खाई ले। अरे ना, ना। 2000 years later. बस, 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 बस चाचा, बहुत ज्यादा हो जाए। शर्मा जिन चाचा, पिया। अरे बेटवा। जानते हैं भाई, हमार मलवा 3-4 दिन से फोनवा ना करता, और जब हम फोन करता ही गरियावता। बक सारे, तोने कैसन माल पटावत रे? एक हमार माल बाटई, आप कहीं बुलावत है, तोका विश्वास नहीं होता है? देख भाई, फोन लगावत है। हेलो करेजा। का तो पिया ना। तहिन हमार यार बाटे और सच्चा दोस्त भी। जहाँ जहाँ हम जाइत है, हमेशा हमरे साथे रहत ही। नाही भाई। तब? अकेले रहत है। अरे मालिक। हाट का राजा महाराजा घरे में पैदा होए चाहत रहा, उनका तो गर्मिये ना बर्दाश्त होत बा। क्या माल है यार। का रे सारे, घमवा में का करता है? उ लाल वाली हमारा है। तोड़ भाई, तोड़, तोड़। हैप्पी बर्थडे भाई। लेकिन हमार बर्थडे 2 दिन बाद है भाई। एडवांस में हैप्पी बर्थडे यार, ई ले अपन गिफ्ट। लेकिन भाई, ई त पर्दा हो, पर्दा का करब हम? ते अपने खिड़की में लगा ले, तोर और तोरे मलवा कारनामा देख के ना हमार दिमाग पक गबा। अच्छा, वैसे तोर बर्थडे कब हौ? भाई, हमार बर्थडे तबे बहुत दिन बा। अच्छा। ले भाई, फिर एडवांस में गिफ्ट। लेकिन भाई, हम चश्मा का करब? लगाई लिहे, तहूँ तब साफ साफ दिखाए माल केकर हौ। अच्छा। तोका का लागत रे? हम आलतू फालतू है, ये डीलक्स शेर है, शेर। बस एक बार भेटाई बेटा, ओकरे बाद बताओ नहीं हम के है। का भाई, फोन उठाए? नहीं भाई, बस घंटी जाता। झूठा है, सचिनवा। लेकिन ये साला कर क्या रहा है? हाँ भाई। जे अपने बाबू को बुला लिया। ठीक बा। हे बाबू, चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। अरे बाप रे। का भरे? हमके बाबू मारे ले। चल उनका बतावत है ने। का हो, लड़कवा काहे मारा है? अरे मारे न त का करी, ई सरवा हमरे लगे आज गाना गावता। गाना गा तो तू मार देबा, आज के बाद हमार बेटवा गाना गाए, बेटवा तो सिंगर बनबे। हाँ माई, पहिले कमर रहे फेमस, अब घोड़ी।